विदाई है बहिन, विदाई है, आज मोरे बिटिया के विदाई है, हाँ, आज मोरे बिटिया के विदाई है। अपन बड़की पतोहिया कहन ना कि दुलहिनिया कुल जुहाई दे, जौन जौन बिटिया का बान्हि के दिए के बा अपने ननदिया के, देखी तो का का जुहाए बाटी। अरे वाह, चौरा तो बासमतिये, बड़बड़का बढ़िया वाला चौरा भर दिहे ई मटकी, बहुत बढ़िया। हो दिया खाओ रे दादा रे दादा, ताजे मुरैया उखारी लाई खेतवा से। अलैया, पियजिया एतना महंगा, एतना कुल्ले पियजिया बान्हे दिए थी, बहुत खूब। बहिनी अउता हइहैं हमरे पहुना, कहिन ना कि मम्मी जी है जल्दी से तैयार रखे रहे, हमें रुके भरे का मौका नाहीं है, पता नहीं बिटिया तैयार भइन कि नाहीं। अरे हम त कब से तैयार खड़ी है माई, हमरी वरिया दिए तू। अहे रे मोरी मैया, ई तू कौन मेर तैयार भा हो दादा? ई ससुरा जाए वाला तैयारी बाटे तोहार, हैं? ई कौन जुलुआ पहिन लिहू बाटे? अरे अम्मा, जौन भौजी दीन तौन हम पहिन लिहन, अब की तहार बारी है। जा, जाओ लेके आओ, जौन कुल लुका छुपाए धरे हो ना, ला हमें दे लेके जाई कुल। ए बिटिया, कहाँ भाई कुछ भी दे पाइब हम? तीनों पतोहिए घरहिन बाटी, आ जौन तू चाहती हो ना, तौन ऐसे तो हम शान शाही नाहीं दे सकते हैं। हम ई नाहीं जान पाई थी कि तू हमार माई हो कि इनके तीनों जनी के माई हो। या तारा कुल्ली सर सीधा कुल मिली जुहाई दी है तीनों मिलके। अब उन्हन से छुप के कुछ हम तुम्हें अलग से दी, त उन्हन का दुख लागी। कि त कौनो आइडिया लगाई कि उन्हन का घर से घुसकाई। ई मिर्चा, ई मिर्चा जुहाए के ले आई है दई दी कि तिताई बाढ़ी जाए, मतारी बिटिया के बीच में हम आए ना पाई। तने नहीं समझ आवत करे माई। और उ चार ठू आलू, चार ठू प्याज और चार मुरई। ई कुल हमरे घरहू भरा परा बाटे, एकर कुल का हमें जरूरत नाहीं है। जानू, हमें जवन कहे रहा हम तोसे बताए ना कि हमें ये चाही, उहे हमें चाही। अच्छा ठीक बा, रुक जा, कौनो उपाय करी थी। अरे वाह मटकी, ओ दुलहिन, आवता। हाँ अम्मा, का आवाए? अरे वो हम का कहन है ना, एका कुल जुहाई तो ठीक है, लेकिन तो कुछ चूरा भूजा नाई ला है। अब छुच्छे हाथे बिटिया पठाई तो ठिकात नाई है, तो चली जाती लपक के ना, 2 किलो नहीं 5 किलो चूरवे ले आओ तू, 5 नहीं 2 किलो ले आओ। जाओ अम्मा, अभी अपने कहा रहे हो चूना भेली अमर मीठा नाई दे पाई थी, पैसा दे देबे से जइहे बजरिया में लेने हैं, तो हमें का करे दौड़ावत हो? नाही, नाही भौजी, बजरिया में कुछ नाही मिल पाई। यहाँ का गाड़ी जब एक दाईं स्टॉक हो जात है ना, तो बीच में कहूँ भी नाही रुकत, कहूँ भी नाही। तो लावे के होए तो लाई दियो, नहीं तो वैसे चली जाबे करब। नाही बच्ची, बिना चूरा भूजा के ना जा, जाए थे मिठाई ले आइब, चूरा भूजा ले आइब। आ सास नंद ही दू ठो लड़कियां हैं तो नाही ठीक परत है। जय बलाइली लड़कियों का देखी नहीं हो का। ले हम आई, तेरे रास्ते का कांटा, हमारे रास्ते का कांटा हटि गवा। अब लाओ, लाओ पूरा संदुखिया हमें थमाओ। ले बिटिया, ले देखा हमार सारा जमा पूंजी हम सिरज कइहे रखे हई तेरे खातिर। अरे माई गजब, हमार जियरा तो बाग बाग हई गए। अरे वाह, हे माई, हे हमार महतारी, इहो पैक कइ दियो, पैक कइ दियो, ले जाई। और हमें कुछ भी नहीं चाहिए, आलू प्याज हल्दी मिर्चा कुछ भी नहीं चाहिए। नाही बिटिया, ई उल्लू वाला काम ना करो, जौन पाए हो ना सीधा भूखा, एका ले जाओ बाई, अब एका तू साथे ना ले जाओ घर से, एका राही मा से ले जाओ, राही मा। जैसे हम जुगड़वा वाह तब की कह रहे हैं ना, वैसे जुगड़वा कह दीत है। अरे वाह माई, ते तो बड़ी समझदार है। तो चल, चल ले चल, जहाँ एका जुगाड़ लगा ना, तहाँ हमहू का बता, चल। हाँ, हाँ, चलो, मोटकी की है ये नहीं, चल। अरे माई, हले हले चल, जहाँ ते रखबे हमहू तो जाने रही, जब मैं इस रास्ता में से लई ली। अरे अब कैसे धीरे धीरे चली, इतना कुली संदुखिया में भरा बा कि बंद नहीं हुआ था कि लुकुआ के लई चली। अच्छा खुला में लई चलते केहू देख ली, वही ना तो हाली हाली भागी हम। हाँ? अरे रे रे, ई तो बुढ़िया, अउ ई ननदिया, ई कहाँ जाए रही बहिनी? हमरे इनका बाजार भेज के, हैं? अरे मोरी मैया, अरे जीजी, बूढ़ा क हथवा में नाई देखत हू? अरे माल है जीजी, माल। ई महतारी बिटिया का ना कुछ दाल में काला है, जरूर दिमाग में कौनो चक्कर चलत बाटे। चल माई, हाली हाली चल। हाट बाजार छोड़ा, इनके दोनों जने के पीछा करो। देखा बहिनी, जब तक पिछली बरिया गए रही ना, तब वही हम लुकवाए रहन है, तो तू ऐसे भुलाई जाते, हम कहा वहीं जहाँ पिछली बरिया रखे रहे, तो ये पैरवा मला खोस दी, और जैसे आए और जाए लगबे ना, तो ही राही मा से उठाए ले, घर से का ना लेके आए, नहीं तीनों मिला जानी जइहैं। अरे माई, तुहूँ बुढ़ौती में सठियान जाते हो। जब का हियाँ ले आयो, तो हमें घर से लावे कौन जरूरत बाटे? हैं? माल पानी? लुकवा माई, लुकवा पैरवा में। हाय रे मोरी माई, हमार पायल टूट गए रहा। बूढ़ा से कहन कि बूढ़ा हो, 1000 रुपया दे दियो, खाली 1000 रुपया, अपन पइलिया हम बदलवा लेई। बाकी ई बुढ़िया, ई बुढ़िया पसीजी नाई, अपने बिटिया का ताई देखा। कहो जीजी, यह कुल गहनवा में हमरन का हिस्सा होत है कि बिटिया के हिस्सा होत है? हमहू तो एक बेरी मांगेन ना, हमहू तो मांगेन ना, खाली 500 रुपया मांगेन ना कि हमरे चनिया का मलवा बाटे, जौन कुंडवा टूट गया बाटे, तो 500 रुपया दे देउ, लगवाए लाई। कितना दिन नंगा रह गयन, टाइम कुछ नाई पहनन, बाकी बुढ़िया पसीजी नाई, कट्ठा नाई खाइस। अरे जीजी, अब हम का बताई, जब बिटिया का कुल सौंप दीहैं ना, तो जे खटियवा लाग जइहैं, वही खटियवा पर कुल जब करे लगिहैं ना, तो हम तो भैया किनारे ना जाब। तू किनारे ना जाबू, केकरे जांगर फादिल बंधन दे देत ही बिटिया का, तनके सेवा संगी रहा के करी, हमहू किनारे ना जाब। हमार तो यह जियरा कहत है कि जौने चुरैल बाटी ना, रावण का बहिन लंका का डाइन, जाई वही गला पर दुई तमाचा जड़ दी, और ई संदुकिया, संदुकिया छुअरी लाई। आइडिया! अरे नाही दखिनाही, मारे छेरे कौनो जरूरत नाही बाटे। ए आई है लुकवावे, लुकवा के जाई दो महतारी बिटिया का घरा, त हम बताई। आ बिटिया, वही पिछवा आ। लुकवाई बूढ़ा लुकवावता ना बना, हमार तनी गैया परी गए। अब सारा माल तो हमरे हाथ में। आहा। अरे वो ललकी दखिनहिया, देख, ई सारा माल अपने तीनों जन का है। कैसे अपने तीनों जन का है? जे सारा माल हम पाई जाइत ना, तब बहुत बढ़िया रहा। अब ललका जिज्जी का आ मोटका जिज्जी का कौनो उपाय करे के पड़ी। इतना सारा गहना हम धरबै, इन्हें दोनों जनी का रास्ते से हटाए देबै। इतना सारा गहना में तीन हिस्सा लागी। सारा जो हमरे हो जात ना, हम बड़की जिज्जी का दखनहिया का रास्ते से हटाए दे, तो सारा हमरे हो जात। अरे बहिनी, कौनो आइडिया बतौते, कौनो आइडिया बतौते कि सारा गहना हम हड़प ली, इन्हें दोनों जनी का ठिकाने लगाई दी। जब हम अकेले आए होइत ना, ललकी दखनहिया साथे ना होती, तो ई सारा गहनवा हमार होत, हम ही सारा हड़प लीत। लेकिन त ए बहिनी, कौनो उपाय बतौती ना, कौनो उपाय बतौती कि इन्हन दोनों का हम कहूँ ठिकाने लगाई दी। हाँ, हमरे रास्ते कांटा ही इन्हन दोनों। बताओ, मेहनत किहन हम, अब फायदा इन्हन पावा, ऐसा नहीं हो सकत है। अरे यार, वही का दोनों मिला बड़बड़ाती, आ खुशी से नाचा गावा जाए। अरे छुम छुम छननन बाजे हमरे पाँव पैजनिया। अब त नाचो नाचो, अब त नाचो नाचो। अरे हम का करी, हम काव नाची दादा, हम काव गाई। आधा खुशी के मारे मरी जाई थी। इतना खुश, इतना खुश रे दादा। हमरे जीव का बप्पा जिंदगी भर कमाते, इतना धन ना पौते। ई सारा धन हमार, ई सारा धन हमार। आही रे मोरी मैया रे दादा रे दादा, अब का करी? ई तो हथवा के तरका गए, लतवा के तरका गए। अरे माई, अब हम का करी दादा? इन्हन तीनों मिली तो जैसे सनियार, सनियार सूंघत सूंघत पहुँच गई। एतना दिन से माई तोर सेवा करत रहन, हम पानी वानी तक अगर माई पियाव रहन, ई खातिर कि हम का लेके जाब अपने ससुरे पहिनबे ओढ़बे, लेकिन हमार सपना धरा के धरा रह गए। अबे तीन तीन डाइन के हाथे से हम छुअर कैसे सकी थे? आ? अरे बहिनी, अब हम कुछ कहियो तो नहीं सकी थे, कहियो नहीं सकी थे कि हमार हुए। अब ए कुल कहिए कि तहार हुए तो हियाँ कैसे आवा, हियाँ कैसे आवा? हम तो परा पान है, ए कुल कबूलबे नहीं करिए, कबूलबे नहीं करिए कि हाँ बूढ़ा गहनवा हुए। हम कहियो नहीं सकित कि हम महिला ने लुकवान है। बिटिया के देख हती कि बिटिया हमार घर से आई, ऐसे रास्ता में से ले जाई गहना।